कहो, ये तो लागत है गौना है यार। एक तो यार 15-20 साल होइ गया, उन्हीं बाबू के साथे आवा रहिन है, छोट के रहिन है तब है, एमे समझिन में नहीं आवत है। एक तो पहिले कच्चा घर रहे, अब पक्का सबके बन गा है। हाँ, का करी? चला कहूँ चली पूछी, पैसा के हस बात ना होते ना, ये कहिए कि उनके बाबू लइ गए रहे, पैसो दिए नहीं है, नहीं तो यार हम दिखाई ना परी। चला चलते ही कहूँ पूछे। ए भैया, सुना तो। का भैया? भैया, ई कौन गाँव है? भैया, ई तो दसईपुरा है। का भा? दसईपुरा है? हाँ, हाँ। भैया, हमका रामदीन के घरे जाए का है। रामदीन? हाँ भैया। अच्छा, तो ई जो रोड पकड़े है ना, हाँ। यही रोड से चला जा। अच्छा। और 100 मीटर आगे जाबा, हाँ। तो दहिने हाथे एक ठे जोन है, इंटरलॉकिंग लगी है, ठीक है? इंटरलॉकिंग ईंटा वाला? नहीं, ई वाला पत्थरे वाली जोन ईंटवा होता नहीं, अच्छा। सीमेंट वाला। अच्छा, अच्छा। और वही से जोन है 20 मीटर पकड़े जाबा, हाँ। तो बाएं हाथे देखबा तो एक ठी बिजली खंभा मिले तुमका, अच्छा। तो उ वही दुआरे है। मतलब उनके महारो है? हाँ, उनके मोहारन पे है, उहे घर आटे भैया। अच्छा, ठीक है भैया। ठीक। जय राम जी की भैया। कहो, बताए रहन खंभा है उनके महारे पे, हमका लागत इहे घर आए। आवा देखत ही, वह बैठत वहाँ एक जने। भैया। हाँ भैया। भैया जय राम। जय राम भाई, जय राम। भैया, रामदीन के घर इहे है? रामदीन के घर? नहीं भैया, रामदीन के घर तो ना हुआ। का भा? का भा भैया, बहुत छोट के रहेन, पहले हमरे बाबू आवत जात रहे हैं ना। अच्छा। रामदीन खिया। अच्छा। तब हम छोट छोट रही ना, हम एक आध बार आवा ही। हाँ, हाँ। अरे, अब उनका घर पे के ना हम पहचानबे करी, ना याद आवत है भाई, छोटवारे पे कहाँ याद आए सही भैया। है भैया। अब उन्हीं के पूछत ही भाई कि कौनो रिश्तेदारी है का उनके खिया? हाँ भैया, उन्हीं बाबू कौनो पुरान रिश्तेदारी रहिस हमरे। अच्छा। बाबू हमरे गुजर गए भैया ना। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। नहीं भैया, रामदीन के घर ना हुए भाई। अच्छा, ठीक है भाई। का भाई, नेवता उता लेके आवा रहा का? नाही भैया, नेवता नहीं लेके आवा रहे। ऐसा है ना, हाँ। कि हमरे बाबू बहुत पहले जब हम छोट रहिन है, अच्छा। तो उन्हीं से 1 लाख रुपया उधार लेके गए रहे हैं। अच्छा। और वही के दिए आवा ही, अबहिन न दी तो ये कहा कि उनके बाबू लइ गए रहे, आज ताई बतावा, देहे रहे, दिए सही नहीं है भैया, सही है। यार, तो कहत है हम केहू जनबो नहीं करित, और 1 लाख रुपया लेके आवा है दिए के बरे, देखा कौनो जुगाड़ लगाई। ए भैया। हाँ भैया। तोहार घरा कहाँ बा हो? दक्षिण गाँव भैया। दक्षिण गाँव? हाँ। अरे यार, अरे हम रामदीन के बेटवा। अच्छा, अरे यार भैया, पहचानबो नहीं भैया, तो बहुत दिन होइ गया भैया आए ना। भाई। हाँ, चला। आवा बैठा यार भैया। ठीक है। देखा यार भाई, ना जानी तो। चला, कम से कम मिला। बैठा, हम कुर्सी लेता ये कहीं। परेशान होइ गए रहिन भाई, यह आए कि बिना जाने समझे रिश्तेदारी। बैठा भाई, और ठीक है? हाँ भैया, भौजी अरे कहाँ है भैया? कहूँ देखात नहीं ना। वो सब गए हैं यार घास छोले। अच्छा। हाँ। चला। अब संझा ताई का तो वही है। और बढ़िया है भैया? सब बढ़िया है भाई। हाँ। और? ठीक है भाई, पूछत पूछत ये जान लिया, परेशान होइ गए भैया। अच्छा। हाँ। अरे सही है यार, ढेर दिन जहाँ न गा रहा है ना, हाँ। ऐसन भूल जाए खुद भाई। हाँ, अब भैया उहे जौन बाबू लइके रहे हैं, हाँ। हम कहिन देहे आई, भैयो के काम होए, कौनो मतलब होए, ठीक है? हाँ सही है भैया, जेकर लिए ओकर दे दिए के चाहिए, रोके नहीं चाहिए पैसा वैसा केहू के। तो चलो। लावा पैसवा। हाँ भैया, पैसवा तो लावा ही। हाँ, लावा फिर दे दिया। दे? हाँ, दे दिया। आहे तो पूरा ना? हाँ भैया, आहे तो पूरा। हाँ, अइहे बाबू, हम बता देबे। अच्छा। हाँ, बाबू थोड़ा काम से गए हैं बाहर। अच्छा, उन्होंने नहीं ना? ना ही, उतना ही ना। भैया, 1 लाख पूरा है। हाँ, ठीक है भैया, ठीक है। ठीक है भैया। ठीक है, अइहे बाबू, बता देबे। अरे बाबू से थोड़ा मिल ली तो जाई। अब मिल का लेबे भैया, वो हमका लागत परसों नरसों ताई नहीं है, अबे अइहे ना। ठीक है? अच्छा। और सब घरे वाले यहाँ नहीं, नहीं तो वहीं पानी वानी पियाई। ऐसा है यार, ठंडी बहुत ही है, जा चला जा घरे, नहीं तो जानता है ठंडी तो बहुत ही है भाई, दूसरे के यहाँ रुकब उकब जनता यहाँ मान ला बिस्तरा ना हुए भाई। अरे सुबह रही नहीं है, आज जान लिया भैया मंजन कह के निकल ली ने हुआ से घरे से। हाँ। हाँ, हम कहीं चलता ही भाई दूर ताई यहाँ नहीं देखे ही, पूछत पूछत आराम से आइन। मगर यार, केहू है नहीं, नहीं तो भाई पानी जरूर पियाइत हम तोका। अच्छा। हाँ, चला फिर ठीक है भैया, चला तू, चला इहे बता दे बाबू से। चला ठीक है भाई। ठीक है भैया, चला। ठीक है भाई। हाँ। बता दे। हाँ भाई। हाँ, हाँ, ठीक है भैया, चला। चला ठीक है भैया, हैं? हाँ, हाँ, ठीक है भैया, चला। अब उन्हें तो सोचत रहे मिल ली। अरे ठीक है, हम बता दे भैया। भाई बचपने में आवत हैं, बहुत मजा आता रहे। अरे बढ़िया है भाई, चला ठीक है, चला। चला ठीक है भैया, जाते हैं। हाँ भैया, जय राम, जय राम। हाँ। जय राम भैया। जय राम भैया। जय राम। गजब गजब मनई परा है, इनका ना घर पता है, ना मनई चीन्हत है। 1 लाख रुपया लइके निकरा है एक बरे। हैं? चला, अब हम ना दिमाग लगाई, पैसा 1 लाख पाई जाते पड़ोस। तो बता दें रामदीन के बेटवा है, पाई गए हम। बस ठीक है, चला खर्चा पानी चले। बतावा, ऐसा ऐसा रिश्तेदार पड़ा है कि पानी को नहीं पूछते हैं। हैं? पुरान रिश्तेदारी रही, हम कहीं इतना दिन बाद आवा ही, पहले बाबू के साथे आवत ही, चलते ही रात भर रुकबे, घूमब टहरब, बोलब बतलाब, सुबेरे अउबे घरे। ये तो कहत हैं जा भैया, अंजोरे अंजोरे पहुँच जाबे, ठंडी बहुत ही है, ओढ़ना बिस्तरा रहा कि ना रहा, बताओ। भलाई कौनो जबाने नहीं ना, बताओ, चाहे होई तो हम पैसा ना दी, लेकिन ला के दे दीहिन फिर भी। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, पानी के नहीं पूछा, लेकिन बाबू का हमरे कह तो नहीं सकते कि 1 लाख रुपया लइके रहे, दिए नहीं आए। चला कौनो दुकानी पे चलते ही पानी वानी पी लिए, फिर चली घरे भाई। आज तो बहन देखी चाय वाय मिल जाए तो। भैया चाय मिल जाए? हाँ भैया, चाय तो मिल जाए। बना दिया भैया। ये बतावा, कौन चाय पीबा? कौन चाय पीबे? अरे जैसे मतलब दूध वाली पीबा, काली वाली पीबा? अरे दूध वाली पिया भाई। अच्छा, दूधो वाले में दो रकम के भैया है दूध हमें लगे, एक भैंसी के है, एक बकरी के है। अब बतावा कौन वाली पीबा? भैंसी के बनावा यार। अच्छा। अच्छा का हो? हाँ भैया। छगड़ी के दूध की चाय पियत भाई? अरे बहुत जने आवत रहत है यार भैया, जेके टाइफाइड भा रहत है या मतलब कौनो बीमारी भा रहत तो आवत, जैसे कहिए भैया हमका बकरी के दूध पिया, वहू व्यवस्था मान ले हम रखे रही है। अच्छा बैठा, हम ठीक है भाई, हमका ओके भैंसी के बनाओ भाई, हमरे बीमारी नहीं ना कहूँ। भैया तनी खसका, बैठा भैया। भाई। हाँ, हाँ, बैठा, बैठा, बैठा भैया, बैठा। बताओ, भलाई कौनो जबाने नहीं ना, पानी पत्ता कुछ पूछबे नहीं भे। जा, सवेरे सवेरे अपने घरे पहुँच जा। का बा भैया? कुछो नाही भैया, ग रहे रिश्तेदारी भाई। कहाँ भैया? अरे यही दसईपुर में। अच्छा, अच्छा। हाँ भाई, चाय के तो छोड़ा, पानी को नहीं पूछे। केकरे किहाँ ग रहा भैया? अरे उन्हीं भैया, रामदीन किहाँ। रामदीन किहाँ? हाँ भैया, उन्हीं के लौंडवा रहन है। अच्छा। उन्हीं से मिले के रहन है, थोड़ा काम रहन है कुछ। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहे भाई बाबू हरे हइये नहीं ना, घरे में ताला लाग है कि पानी दिए। तो भैया कहते कौनो भलाई के जमाना नहीं ना। ठीक है। कहो, रामदीन तो हमरे ना आवा है। हाँ। हैं? तो और केकरे किहाँ ग रहे हैं यार? पता नहीं, पूछा। पूछ ली? पूछा। कहो भैया। हाँ भैया। कहाँ घर है तोहार? दक्षिण गाँव भैया। दक्षिण गाँव? हाँ भैया। तोरे बाबू का नाम है? देवता दीन। देवता दीन? हाँ भैया। तू देवता दीन के बेटवा है हो? हाँ भैया। सही हो, देवता दीन के बेटवा है तू? हाँ भैया। अरे यार, जब इतना इतना रहा हा, तो तोरे बाबू लेके आवा रहे हमरे किहाँ यार, हमार उनके बहुत पुरान रिश्तेदारी है। हमका पहचानता भैया? और का यार, तुका हम पहचानते ही की। अच्छा। रामदीन हमरे नाम है यार। तोहार नाम है रामदीन? और का, हमार नाम है रामदीन, वो हमार बहुत पुरान रिश्तेदार हैं यार। देखा भाई, हमरे ला पैसा वैसा नहीं ना, ठीक है जी, देखा उहे रामदीन बना रहा था। कैसे पैसा हो? अरे हमरे बाबू नहीं रामदीन से लइके रहे उधार, छोट के हम रही नहीं तो। हाँ, हाँ, लइके रहे, लइके रहे। 1 लाख रुपया। हाँ, लइके रहे। तो वे मिले नहीं, उनके बेटौने के देके चलाइन। आ तू कहा था कि हम रामदीन नहीं। अरे रामदीन तो हम हइये है यार, हमरे तो यार इतना बड़ा बेटवा बाटे यार, जो ना का स्कूले। स्कूले? हाँ यार, केका देके आवा हा तू? अरे जेका हमका दिए के रहन, ओका देके चला आवा ही, तू रामदीन ना है, हमका पता है। अरे यार, देखा तो हम घर बतावत ही, तोहार घर नहरे के बगल है कि नहीं? हाँ। है ना? हाँ। तोरे दुआरी नीम के पेड़ है। हाँ। है ना? हाँ। पूरब को तोरे मोहार है। हाँ। सही कहत ही ना? हाँ, सही कहता है। सही कहत ही ना? हाँ, सही कहता है। और तोहरे दुआरे एक ठे सरकारी नलका हुआ है। अच्छा। हाँ यार। तू तो जानता है सब। अरे यार, जब हम रामदीन है, हमार उनका रिश्तेदारी है तो जानब ना। तो भैया ऊ किया है? अरे पता नहीं केका तू यार पैसा दे के चला आवा है यार। कौनी कहती आपके घरा है? अरे यार, वही नरवा ला घर तो है हमारे। इंदारा है? हाँ, हमें दुआरे इंदारा है यार। अरे दैया रे। केका दे के आवा बाट्या? अरे, जब वो सड़किया जौन गया है, हाँ, हाँ। बगलिया नाली है, हाँ। खंभा है, हाँ। उन्हीं किया दे के आवा ही। अरे यार, वही हमरे पड़ोसिया के दे के चला है। चला, तू हमें दिखावा तो। हाँ, चला भैया। हाँ, चला। चला। आवा। ए भैया, ए, अरे चहिया बन गया भाई, पी ले जा भाई। अरे भैया, 1 लाख के मैटर है, लौट के आई तो पी भाई, आउ तो पिए भाई। चला, चला, चला यार, चला। 1 लाख के मैटर? ये आ भैया घर आई है, ये क्या बैठा रहे हैं कुर्सी लगाए के? अरे यार, ये तो हमरे पट्टीदार के घर आया यार। पट्टीदार घर आए? हाँ यार। बुलाओ फिर, देखा आए। आओ पट्टीदार, पट्टीदार। के आए हो? हाँ, ई नहीं है भैया, ई नहीं, ई नहीं। हियाँ आवा। ए पट्टीदार, हियाँ आवा, बताओ, सुना पहले, हियाँ आवा। ई नहीं, नहीं हो? हाँ, हाँ भैया, ई नहीं के दे रहे हैं। यहीं पर तो हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। ये कहें कि बाबू गा हैं घूमे, हमका दे दिया, हम दे देबे बाबू का। अच्छा। का भैया? कहो पट्टीदार, हाँ। तू हमरे रिश्तेदार का ठग लेबे ऐसे हो? कहाँ हम ठग लिए थे यार भैया? और का यार, ये पैसा लेके आवा रहे हमका दिए के बरे, तू नहीं बता पाया कि यह घर आटा है हमरे पट्टीदार का, ये जा हुआँ दे आवा। ये कहत हैं रामदीन हम ही आई। अरे ये सुने नाही, हम कहे रामदीन घर आई है आए, हमका पैसो दे दिया, हम दे दिए भाई। नाही भैया, बहुत झूठ बोलता है, सही में बहुत झूठ बोलता है। हमका पानी को नहीं पूछे, कहे जा यही लगते भैया ताला लगा, कहाँ पानी तुका मंगवाई। यार, केहू अरे यार, भैया। इनका उहे सहूरवा है, यही के बरे केहू रिश्तेदार इनके किहाँ नहीं आवत, जानता है कि नहीं? और तू भाई इज्जत के साथ पैसा दे दिया। ठीक है, दे दिए तही भाई। ठीक है, दे ना दिया, यही लगता ना दिया। देखा, 75,000 बची है, 25,000 हम बयाना दे दिहन लिंटर डलवा का सेटरिंग वाले का। कहो, हमें रिश्तेदार के पैसा हमका दिया आवा रहे तो तू एक लिंटर डला ले हमरे पैसा से। 25,000 बाद में ले, 75,000 बची है। तू लेके आवा जौन बची है भाई, और ओका तू कै दिन में देबे? जब होए तो ले ले। यहाँ आई गए। हाँ भैया। ले भैया। भैया का गिन लिया तो। 75 ही है भैया, 75। 25 कब देबा भैया? 25 जब हमरे होए देबे यार भैया। चला यार रिश्तेदार, अब तो पट्टीदार के मामला आटे यार, अब तो पैसा फंसिन के बाटे, जब देबे करिहे। चला ठीक है, इनसे ले ले। हाँ। हाँ, चला ले लेबे। दे दहा भैया। हाँ, ये नम ना करे भाई कहू के साथे आज से। अरे भाई, दूसर केहू ले ले हो, यहू ना देता है। चला ठीक है, ऐसा करे ना, चला पानी वानी पिया घर पर, खाना वाना खाए। आज हम रुकैया ही। हाँ, चला रुका यार। चला।